चला, दूध त हमार काढ़ी गवा। चली भैंसिया खोल के वैसी बांध दई जाए। चला, दुई बाल्टी हमार दूध आज का होई गवा। एक बाल्टी बिकी जाई, एक बाल्टी में अपन घर भरेन कहिया खाओ पिए क होई जाई। भैंसिया का बांधी आई जाता, फिर लइके जाई घरे। चला आओ, आओ ऐसी पिछवारे बांध दई, चला फिर दूध धरी के आई। चला, चला, चला। अरे, अरे, डारेन तउन खाइन नहीं कि खाई लिए। आओ आगे, आगे चली, पाछे, पाछे आओ। अरे वाह, यह दूध, यतना सैगल यह दूध दे दी बाल्टी। मने ये तो मोटकिन का होई सकत, भैंसिया तो के यहीं बांधी रहा था। मने छोड़ के चली गई हमारी खातिर। का करी बहिनी? अरे लई जाई बढ़िया कि पीन लई हिये, बल्टीवा छूछी करके रखी दई। हाँ, नाही तो। बहुत दिन से बहिनी कुछ चोरावे का मौका नहीं मिला। हाँ बहिनी, बहुत ढूंढा करी, कुछ ढूंढा करी मिल जाए। मोटकी घर मा यतना यतना सब महाभारत मचा रहा, घड़ी भर भरे रहत रहे। आज मौका मिला है, आज दस्तूर है, मौका भी है। आज चोराइन लई बहिनी, दून्हो बल्टी है धरी, कऊ देखातो नहीं ना गया पाछे। आप लोग खाली बतायो ना, साथ दिहा हमारा। हरिया चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, दूधे के बल्टी मोटका की चोराई लिया जाए। बहिनी, जाई रहन दून्हो बल्टी के बढ़िया दूधे के खोआ बनउब, आ बनाए के मजे से पेड़ा बनाए के खाब रखी के। हाँ, नहीं तब कऊ जनबो न करी के लइगा। अरे बनाई लिया जाए, बनाई लिया जाए, खोआ के पेड़ा शक्कर के बनाई लिया जाए। अरे खाई लिया जाए, वो खाई लिया जाए, खोआ के पेड़ा चुटकिलिया खाई लिया जाए। चला बहिनी, भैंसिया कहिया बांधियन, जाई बहिनी घरे लइके दूध। हमहू बहिनी अबहिन सवेरे में उठे ना, अब चाह नाश्ता हमरे घर में नहीं बना। अब जाई दूध लइके चाह वाह चढ़ावे छोटका होरी, नहीं हमहिन बनाए लई और कौनो काम धंधा कर लिया है। हरी मोरी मैया, यही ठाई दूधे के बाल्टी रखे ना, दूध ठाई काय होई गई? अरे दादा रे दादा, जल्दी से खसक लई, त मोटकी आई गए, आई गए। अरे बहिनी, अतनी जल्दी अचानक ही कसक गायब होई? कि त होई सकत छोटकी होरी लई गई हुआ उठा के चाहवा बनावे खातिर, जाई तई पूछी जाए। ठीक से खसक लई, नहीं पकड़ी जाबे। हमहू बहिनी बिना मतलब चिंता करे लागे। चली बहिनी, आ चली आप लोग का चाह वाह पियाई, चला अदरक का बढ़िया, हाँ, लौंग इलायची चाह पत्ती, हरी वाली चाह पत्ती हमरे हियाँ लगाएन, वही का चाह पियाई चलाई। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ला ला ला। सीता समुद्र उस पार है, मिलने को राम बेकरार है। आई, यहाँ तो सब खाना वाना बना तैयार, मने चाह पानी तब बनबे नहीं बे। अब कहाँ गई छोटकी मझली? ती अम्मा से पूछी तो। अम्मा, ए सासू अम्मा। आई लोले लाल की नानी, कहाँ रह गई? सबकी सब कहाँ मारी गई? हैं? यहाँ हमका बैठ के तकाई दीनी, अम्मा, अम्मा, यहाँ बैठी रहा, हम आई था भाई। तुम कहाँ गई रे? छोटकी मझली कहाँ गई? अरे मने अम्मा, हम तो गयन रहे दूध काढ़े। छोटकी मझली होरी कहाँ गई? दूध लइके नहीं आई का हियाँ? चाह पानी बनी कि नहीं बनी? चाह पानी बनी, यहाँ बैठे बैठे वनाई था गोरी, तब से भात चढ़ाई गई, सब्जी चढ़ाई गई, आलू टमाटर चढ़ाई गई चूल्हे पर। और कहीं अम्मा अब आई था, अब पता ही नहीं, पता ही हो गई, दूध नहीं दही यहाँ आवा। अब चाह पानी कुछ नहीं बना। चाह पानी नहीं बना? तो मने दूध को लइके आवा, हम जानी छोटकी मझली होरी दूध लइके आई है, चाह पानी बनौती हुई है। तो कहे का का मतलब है कि दूध हम बैठे बैठे यहाँ पी गए, लइके आई तब? अरे नहीं सासू अम्मा, हम हुआँ भैंसी के यहाँ हुआँ दूध लगा के रखे ना, आ भैंसी बांधे चली गन पिछुआरी, हम कहना बा बांध के दू ठई बाल्टी हुआँ दूध काढ़े ना, तो हम कहना बा लौट के लइके चली जाबे घर का। तो हियाँ देखेन तो दूध लौट के अंत हइये नहीं, तो हम जानी छोटकी मझली लइके गई हुई है अपन चाहवा बनावे खातिर। आ हियाँ नहीं, आ दूधो नहीं, तो फिर दूध गवा कहाँ का फिरी? का कहती रे? मने दूध गायब होइगा, दूध कैसे गायब हो सकत है? ई देखा बड़का जिज्जी, हियाँ हम तहिया से ढूंढी तो कही कि ला दूध आवे तो चाह बनाई, खाना बनाई भन, खाली रोटी पावा करे गई बड़का जिज्जी। का भा बड़का जिज्जी, काहे इतना परेशान हो? का भा सासू अम्मा? अरे छोटकी मंझली, एक बात बता, तू दूध नहीं लाई हियाँ घर का? नाही तो बड़का जिज्जी, हम तो गए ना गोबर बहावे, हम गए ना सुंदरी देवी से मिले, बोलाई ना, थोड़ा काम रहा। ई खातिर अम्मा कहिया तका के गए ना कि सब्जी चौक के गए ना, भात चढ़ा के गए ना। तो का होइगा बड़का जिज्जी, दूध कहाँ फिरी? दूध गायब है, के माने कऊ लइगा दूध। दूध कऊ लइगा? ऐसे कैसे कऊ लइगा बड़का जिज्जी? अरे जाओ जल्दी से पता करके आ, 100% में 100% हमका पूरा का पूरा विश्वास है कि यह चटकिलिया भतारकाटी यह लइगे होई। यह के अलावा कऊ दूध लई नहीं जा सकत चोराई के। यही घर में भैंसी हरहा नहीं ना, उ तो अपने टोला मोहल्ला में सबके घर में भैंसी हरहा है। अगर चटकीला लई गई हुई, चटकीला हमारे हाथे से आज बची है ना। चलो, चलो बड़का जिज्जी तई। गई दोनों के दोनों मिली। जा रे मोटकी, कहूँ ज्यादा ना मारे टूरे लागे। ई ससुरी बहुत मारे टूरे लागी, अब ज्यादा से ज्यादा तेज हाथ चलत ही इनके। रहा दिया बड़कई जिज्जी, हुए रहा, चूल्हे के लगे रहा, हम लइके आई था बहिन देखा दूध। अभी तो दोनों गायबे भई बहिनी, अब लइके अउबे करिहैं मार टूर के। हाँ, नहीं तो बहुत तेज हमारी देवरनिवा होई गई। अपने प्यारे प्यारे भैया बहिनिन का तब नाव ले ली, जल्दी छोटका मंझिला औरी दूध के ढूंढे गई हैं। तो सबसे पहले कमेंट करिन हा शिवम ट्रेडर्स भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दूसरा कमेंट हमारी सुप्रिया उपाध्याय बहिनी का, बहुत बहुत धन्यवाद। एक कमेंट है ये ऐट the करके यूजर्स, नाव तो नहीं लिखिन, लिखिन नाइस वीडियो। बहुत अच्छी बात है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, नाव लिख दिया करो। एक कमेंट है गजेट बॉय के नाम से, लिखिन है नाइस, आपका भी बहुत बहुत धन्यवाद भैया। नाव लिया मा कोई गड़बड़ी हो जाए भैया, माफी चाहित है, थोड़ा पढ़ी लिखी कम है ना। संध्या बहिनी हमेशा कमेंट करती हैं, कमेंट करिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। SMD भजन के आईडी से कमेंट आवा रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। मेराज अंसारी भैया का कमेंट रहा है, आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी कंटिन्यू तो कमेंट होते, आप सब लोग जानत हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का, मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अजय कुमार की आईडी से कमेंट रहा है, लिखिन है कि वाह री जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अजय कुमार का शिकायत भी रही है पिछले बार कि आप मेरा नाम नहीं लेती, हम कमेंट नहीं करेंगे। ऐसी कोई बात नहीं भैया, आप जब हम वीडियो में नाम ले तो आप लोग शायद देखत नहीं, फिर भी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। शिवम कुमार सिंह की आईडी से कमेंट रहा भैया का, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। इशिका शर्मा बहिनी हमेशा कमेंट करती हैं कंटिन्यू, तो आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। मनीषा वर्मा की आईडी से बहिनी का कमेंट रहा था, विशाल वर्मा अयोध्या से हैं बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। कमेंट रहा डेंजर गर्ल अनुष्का बहिनी की आईडी से, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। संजू पांडे बहिनी हमारी कमेंट करे रही हैं, हर वीडियो में करती ही बहिनी, तो आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। एक कमेंट आवा रहा शिवा सिंह भैया का, लिखिन है सुपर डियर, तो आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। कादिर शेख की आईडी से भैया का कमेंट रहा है, आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। लवलेश शर्मा भैया की आईडी से एक कमेंट रहा है भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। कविता तिवारी बहिनी कमेंट करे रही, मुंबई महाराष्ट्र से हैं, आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। प्रीति गर्ल की आईडी से कमेंट आवा रहा है, लिखिन है बहुत अच्छा जीजी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। मिथिलेश पाल कमेंट करे रहे हैं, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। वंश कपूर की आईडी से कमेंट आवा रहा है, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। मीनू सिंह बहिनी कमेंट करे रही, बहुत बड़ा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अन्नू शॉर्ट वीडियो के नाम से कमेंट रहा, आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। जितने हमें भैया व्यूअर बहिनी हैं रह गए हुए हैं, सबका हम माफी चाहित है, वीडियो बहुत लंबी हो रही, तो सबका एक बार फिर से धन्यवाद, धन्यवाद। तैयार रहा बहिनी नेक्स्ट वीडियो के लिए, अभी थोड़ी देर में आवे वाली है, तब तक के लिए बहिनी भैया होरे सबका दिल से धन्यवाद। जौन भैया बहिनी का नाव छूट गया हुआ है, बहुत बहुत माफी चाहित है, वीडियो बहुत लंबी हो रही बहिनी। आप सबका फिर से एक बार दिल से बहुत बहुत धन्यवाद। वीडियो को लाइक कर दे, चैनल का दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो सब भैया बहिनी। और तब तक के लिए बहिनी होरी माफी चाहित है, जेका जेका नाव रह गया हुए बहिनी फिर से माफी चाहित है। और नेक्स्ट वीडियो का आप लोग इंतजार करो, तब तक के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद।